ए सरऊ, ज्यादा बना, ज्यादा बना, तू ज्यादा बना, तू ज्यादा बना, तू ज्यादा बना। नदी गाड़ू भैंसा बरधा नियन सोवत आहे, लागत आहे इनकरे पीछे कौनो जिम्मेदारी नाहीं ना। राजा बाबू बना बाटेन। हे स्वामी, हे! का बा? नदी गाड़ू ऐसे सोवत आ, लागत है मर गया बाट्या। अच्छा, मर गया ही? और नाहीं त का? बोले के सहूर नाहीं बे। तो ऐसे सोवत यहाँ तू? अरे, गहरी नींद में सोवत ही। बहुत गहरी नींद में सोवत आ, काउ करत है? अरे, थका मांदा ही। अच्छा, काउ करत है पूरा दिन? अरे, बहर वाला कमवा के करे, तोहर बाबू करत है ना। बड़का या काम करई वाला। चुप रहा। जा सीधा बकरी चरावा। अरे देखा, गली गली बकरी चराब जिन लोकुर लोकुर हर बार, ओकर पेट भरबे नहीं करे। अब थोड़ा दोपहर होइ दे, फर्स्ट क्लास जाब, केहू खड़ी खेती चराए के, बढ़िया से ओकर पेट भर जाए, लाइके बांध देब। नदी गाड़ू अगर केहू देख लेस ना, तोहर चालाकी तोर पिछवाड़ा में डाल दे, जान ले हा। अरे जनबू है, मैं ऐसा पानी पीता हूँ ना, खुदा भी नहीं जानता है। खुदा ना, पूरा गाँव जान जाए ना, तोहर से कटैया रेत दे। अरे चला, तो चला, चला। कहत रहे छेड़ जिन ले चला, जिन ले चला, लेकिन अपने नैहरे से जवन है ना, छेड़ उठाए आओ, बड़की चालाक बनी हो। दुकान रह के अब यहाँ को देह ना, या छेड़िया उठाए ले चला। दिन भर ही में में कर दिमाग खराब करत है। तो का करी? बेच देई? अरे चला जात है यहाँ, हटा। हाँ, जा जल्दी बकरी चरावा। हटा जात है। दिन भर थरिया हो खाई खाई के थारी घूमी ही गाँव गाँव भर। देखा अपने नैहरे से तू लाई हो, ठीक बा, ज्यादा बोलबू तू चराबू। हम लाई चराई दे तो चरवा ले है तू। हाँ, ठीक बा। अरे काम करी चली बकरी चराई तो का। तो लाई के बा? तू कहीं निकम्मा बन के बैठा रहबा? चुप रहा, जात ही ना। हाँ, जा। आओ, आओ जा, एकदम फर्स्ट क्लास बढ़िया से ना बाल बेराए बेराए चर ले खूब। और जब तोर पेट भर जाए ना, तब में में करबे, तो हम आज तोका लेके चला चलब घरे। हाँ, अच्छे से फर्स्ट क्लास चरा, ये अपने बाप के खेती समझा, ठीक है, एकदम फुल। जब पेट तोहर दोनों डब्बा हो जाए, एकदम फर्स्ट क्लास हल्ला मचाए दू, हम आ जाब, जाई फर्स्ट क्लास छुप ले, ओकरे बाद नहीं साला मैं कौनो आई देख ले। ई केकर छड़िया है? पकड़े ही। करे कौने के छड़िया है रे? तब हम समझिन न पाए, हमार सरपुतियो जोन्हरियो ओन्हरियो के चराए ले दुपहरियो में। चला तोका लई चल घरे बान्हत ही, चाहे जे यहीं छोड़ावे न, उनकर मार खात गोड़ तोड़ देब। चल। ई तो ससुरवा आज गजब केस, इतना दिन से चरावत रहे, कभी नाहीं पकड़ाने दुपहरिया में। आज चोरवा सार पता न कहाँ दुपहरिया में आज देख लेस और हमार छेड़ियो पकड़ के लई चला गा। अब का होए, जाते अपने मेहरारू से बताओ, हमार मेहरारू दिमाग लगाए, देखा काउ करत हब। चलते ही खूब बढ़िया सज लेबै, जैसे बकरी चराए कहीं ना कह देब लिया चला राजा, हमें बजारे खूब निक के शॉपिंग करवाओ। आ गया? हाँ। बकरिया हो? अरे पूछा जिन। का भवा? अरे रामलालवा खेतवा में लइके बकरिया छोड़ दे, पता न कहाँ ससुरवा ओकर बेटौना आज दुपहरियो में आज छेड़िया लइके चला गया। नदी गाड़ू तब तो कहत रहे हम बड़ा चालाक है, ऐसा पानी पीता हूँ कि खुदा भी नहीं जानता है। नदी गाड़ू तोसे हम कहे रहे ना, चोर केतनो चोरी कर ले, लेकिन एक न एक दिन पकड़ावे करते, आज पकड़ाई गया ना तू। अरे त हम का जानत रहे, और दुपहरियो में आज रोज छोड़ चरावत रहे, आज पता न कहाँ से आई गू। अरे आई गई कह दियो तो हमार बकरी हटाई। अरे ओकरे सामने पहचान न लेत। नदी गाड़ू के रहन ओकरे घरे जल्दी चला। अरे रामलाल बेटौना रहा। हाँ तो चला ना रामलाल बेटौना की हमार जल्दी बकरी अपन छुड़वाई। अरे सेठवा चला। आवा। चलाओ। आओ। माई। हे माई। का हवै रे? इतना तेज मारत है, मूड़ पिरात हो, ऐसे ही बाटे के छेड़ ओड़ लइके आई है, छेड़ चरउबे अब? हियाँ दुपहरिये सोवत हो, पता न केकर छेड़ आए, अपन पूरा खेत चर लेहेस। का बात करत है? हाँ। अरे उनका नदी गाड़ू के आँख फूटी बाटे, उनका जवान है, कौने कहा ये ना जानते? नाही, नाही जानी, तू ही चरत रही, पकड़ के लेके चला आए हम। हम कहे अगर ओका जानत होते ना तो ओकर नाम लई लई गरियाई जइए सुनतई और दौड़त की अउतई, अच्छा कहे ओका पकड़ लइके आए है। काव करी तब एका? का करबा, बान्हा जेकर होए खुदई आए। कहाँ बान्ही? मुड़वा पे हमरे बांध दे। मुड़वा लटकावा। हट, नदी गाड़ू ने दिमाग ना काम करत है। लइके आई हन तो माइक जगावत हन, ई नाइक लइके आई हो तो ओका बांध देई। यही बांध देई? हाँ, बांध देही। जौने खोए ना वहाँ आए, छनछनात के यही नदी गाड़ू आवे तब उनका हम बताई थे। ठीक बा, ऐसन हम केहू छेड़ा ही नहीं देखे गाँव में। लागत ओका था कि नहीं? पता ना। माई, ये तो खसी है। नदी गाड़ू नहीं, तू तो कहा कि छेड़ आई है। खसी है। चला, इहो बहुत महंगा बेचात है। चल इधर आओ रे। खिया हुआ पाले बाटे, पूरा खेतवा चर लइ गया अपन। अरे आधा ज्यादा साफ कर दिया, आधे से ज्यादा। अरे राम रे राम। आवे नदी गाड़ू तब उनका हम बताई थे, जेकर है ने, कह देब जितना हमार चरे पे खेत, जितना नुकसान करे बा, उतना भरपाई करबा, तबे छेड़ उनका देब हम। हाँ, ठीक बा। हम जाते ही आवत ही, एक नंबर जाते ही। जा। उनका दूसरे खेत नाहीं मिले रहा चराई के हो, हाँ? हमरे खेत मिले रहा चराई के? जाबे हमरे खेत में? अगर अबकी गउनो त काटी डाउब तोहार मूड़ी हम। बैठे यहीं। जल्दी आवा, आज देखी थी आज के हैं हमार बकरी खोल के लइ गए हैं। अरे वो रामलाल बेटवान बड़का तोप भएन। तोहरे दादा के दुआर है, एकदम खनी जावत हा, ओढ़ जावत हा, बैठवा नाइन तोहसे हो, हाँ? पूरा हमार खेती चर जाया, तोहका ना कसाई खाते बेच देब, तोहरे घरे वाले ना हेरत हेरत एकदम जइसे परेशान होइ जाए। अरे हे, हे। हमार खसी छोड़बू कि नाहीं? अब आया छोड़बे तहार खसी, तहार है। तोरे बाप का क्या है? तोरे बाप का? हाँ, हवे हमरे बाप के। चुप रहा, ठीक बा? हाँ, हमरे खेते में परी रही है, तब नाहीं आया कि तोहरे बाप के खेती है कि हमार खेती है। अच्छा, ये बताओ, तू देखू चरत? हाँ, देखे है। अपने आँख से देखे रहो? हाँ, देखे है। देखे ना कुल यहू? हमार बेटवा देखे रहा। बोलाओ, पूछावा। हाँ, बोलावत ही। हाँ, बोलावा। ए ननका, हियाँ आओ जल्दी। और ऐसे ना, केहू को बोकरी बोकरा जिन बांध ले ओकर अपने दुआरे। हे देखा, हमरे शौक नाहीं लागो तोहर बोकरी बोकरा बांधे खातिर। हमरे खेते में पड़ा रहा, हमार बेटवा पकड़ के लइके आई है। का माई? देख, इसमें आई हन, अपने खेते में परी रही कि नाहीं बोकरी इनका? अरे आधा चरी डारे, अपने ही आले में परी रही है। हाँ। जान जान लइया छोड़त हन अपने आले में। सुन ला, हमार बतिया सुन ला, आधा चल ले ना, पता न के चरा, हमार बोकरा आज छोड़े बस हम। अरे बतावा ता, अंकुशवा हमें बताएस रास्तों, हम कहेस वा तोरे आले में छोड़ के जात हन है। कौन अंकुशवा? अरे जौन भगेलू क बेटउआ है। अरे यार, एकदम पगलेट आ का, क्यों बताई बात मान लेबा तू? हे, हे। देखे हमरे आले में परी रही है। चुप रहा, ठीक बा, चुप रहा। हमार बात सुना। हाँ। चोर जवन है रोज ना पकड़ात हैं, एक दिन पकड़ात हैं। ज्यादा बढ़ बढ़ ना बोला, ठीक बा? तू जितना अपने बेटवा के सेवा करत होबू ना, हाँ। हम उतना अपने खसी करी, ठीक बा? एका रोज 1-1 किलो काजू, बादाम, पिस्ता खियाई, ठीक बा? हाँ, इतना खियावत होता ना, तो दूसरे खेत में ना छोड़ता चराई बदे के। हे, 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 हमार बात सुना। हाँ। तोहरो गोरू जियावा है, चार ठे गोरू है, रात बिरात तोराई के अगर केहू खेते में चला गए गलती से, तो का करबू? ओकर गोरू लिया के बांध लेबू? हाँ। अरे, राती चला जाही, तू चले दिने में, तोहार चला दिने में। एका के जान के ना छोड़े, ठीक बा? ये अपने आप तोराई गा है। ए टकला हो, ए, ज्यादा जबान जिन लड़ावा, का चित्ता, ठीक है? ई क्या है? हमार बिटिया हवई। देखा, या तू लड़ा, या तो कहो तोहार बिटिया लड़ाई। तो तू लड़े का लड़त है? हमसे मेहरारू मनसेधू है। हाँ, तो हमारा सखी परिवार है। अच्छा, तू मेहरारू मनसेधू है। देख ला पगलो के, इनका देख ही लिया। हाँ, तो भाई देखा, जवन है तू मलकिन है घरे के ना? हाँ। हाँ, तू लड़ा। हाँ, तो तू दुनो जन में से एक जने बोला, जे मालिक होई, मालिक। हे मालिक के माइया। हाँ। सीधे से हमार खसी छोड़ दा, नाहीं तो भाई खून खराबा होइ जाए। हाँ, तो हमार तोसे कमजोर ना है, खून खराबा करा, देखित के एकर बहात ललका। ए! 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 का? बीच में ज्यादा जिन बोला। ना, का करबू? ऊपर चोरी। बीच में ज्यादा जिन बोला तू। तो रुका, तो रुका, तो रुका। ससुर का होते मेहरारू से लड़त हा तू? हाँ, बोला। ज्यादा ना बोला, ठीक बा? हाँ, का करबा तू? इज्जत के साथ हमार खसी जाए दे। हे देखा, हम तोहार खसी तब जाए देब, जितना तोहार खसी हमार चर के बैठाए बा, ओकर भरपाई करबा तब जाए देब। हाँ। अरे तो भाई, तोहार पूरा खेतवा का हम चराए ही? और के चराए से? अरे एकदम पगलेट हऊ का तू? हे फटी चराऊ, चाहे जे चराए हो, लेकिन तू भरबा के। देखा, जब तक हम अपने आँखी से देखब ना, तब तक हम मानब ना, ठीक बा? तू अपने खेते में सीसीटीवी कैमरा लगवाइ दे, अच्छे से हमका रिकॉर्डिंग दिखावा, हम तब मानब। अच्छा नदी के गाड़ू, जैसे लागत हम बोरा में पैसा खन के गाड़े हई, तोहरे खातिर चली सीसीटीवी कैमरा लगाइ दे, जाइए दुनो जने उहो चोराइ ले जो, हाँ? अच्छा, हम चोर ही? और का हुआ? स्वामी चुप रहे। हाँ। हमार स्वामी ने सही कहा था, सीसीटीवी कैमरा लगवाइ ला, का जानी कौनो गोरू आवई, तू कह देबू हमारे, हमारे। हे देखा, हम जेकर पकड़ के लइ जाऊ, जेकर छेड़ होए, जे हमरे दुआरे आए, जान उही चरत है। देखा, उ गलती से गा बाटे बहिनी, कहत आई सीधे से ओका छोड़ दे, ना बहुत बवाल कइ देबही तो। गलती से बहिनी एक दिन जात, रोज रोज ना जात। हाँ, तो हमार आजे गई बे, रोज ना जात। हमरे सबके खुदे इतना पावर है ना कि बाहर ना छोड़ी खाए पिए बरे, काजू बादाम हर चीज गाजब का हो। और का? हाँ, कंकनी की नहीं कर कर जिन करत जा, ठीक है? चुप रहा, चुप रहा, ठीक बा, तू ज्यादा बोलता हूँ। अब आज जवन हाथ दब टकला हूँ ना, भट्टा धरो नहीं तो। देखा, देखा, बात सुना, बताई बात सफा जानता हूँ। हाँ। एका अगर हमार खसी छोड़ देबू, तोहार इतने में भलवंसी बा, अगर ना छोड़बू, तो जानता हूँ, जौन चारों ओर हमार तोरे घरे के हरा उमर जमीन बा, वो हरा बा, चारों ओर रोन देब, तोका से गावे नहीं देब। हाँ। तोहर से रास्ता बंद कर देब। अरे, तू बंद कर दे, तू बंद कर दे। अरे, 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 माई रे, छोड़, छोड़, खोला, मार, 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 मार। अरे माई। ए, ए, छोड़ दिया, ठीक बा? अरे भाई, बचाओ। अरे माई। आय, आय, जा, जा, जा दे, जा दे। ए, ए, हट। हट जाओ। अरे, अरे, खड़ा होके लखता मारी नहीं पावत। ए, ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। देखा, तुसे गाँव का, हम से गाँव का लड़ाई झगड़ा ना के होत। ठीक बा? पुलिस बोला, पुलिस बोला, बन्ना दिगाड़ू। अब पुलिस बोलाबू, देखा, तोरो पैसा खर्चा होए, हमरो पैसा खर्चा होए, का मतलब निकले? निपुर जा तू, तोहर पैसा जाए आगी में। हे, बकरी देबू कि नाहीं? क्या बात है? हाँ, हाँ। क्या हुआ, लड़ा तू आज? अरे, जाए दे रे, ए, जाए दे। देख लो भाई, हमका मार दिया। जाए दे। अरे भाई रे। जाए दे। अरे, यार, अरे भाई रे। गुस्सा लगवा दे, बकरी मत खोला, अब्बे मत खसी खोला, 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 खोला। अरे, यार आवा, यार आवा, यार आवा। बोलबू, नहीं बोलबू। नहीं ना बोल भाई। तू यार आवा पहले, यार आवा, यार आवा। देखा, कौनो बात प्यार से कह जात, ठीक बा? हड़बड़ा ना। हे, हे, हे। हाँ। ऐसे तोर मेहरारू तो हक मारत है। चुप रहा, पहले बैठा। कैसे बैठी, बताओ तो, काहे ना? हे! का? ज्यादा जिन बोला यार। कौन ना बोली हो? अब और पौबू? अब की हमहू मारब। आवा ले दे। सुन ला, बात सुन ला, बात सुन। अरे सरवा, रुक, रुक जा। अरे सरवा, ज्यादा बना तू, ज्यादा बना तू, ज्यादा बना, ज्यादा बना, ज्यादा बना। अरे राम रे, अरे छोड़ा रे, अरे सरवा, अरे। हे! हाँ। ए, मार दे, हमहू मार दे। मार बिट्टी, मार। अरे राम हो। अरे राम रे। खड़ा हो, जल्दी खड़ा हो, खड़ा हो। पिछुआ भाई मार तोड़ दे हमार। खड़ा, ज्यादा मार दे इनका। तुसे मारत आद गया हमका ना, और बात सुन ला, छेड़ जियावे के लिए ना औकात चाहिए, तो आज तक औकात ना छेड़ जियावे। अच्छा, अब छेड़ जिया तू औकात न पबा। ओ। ए, तोहन जनम भर के चोर है, चोट्टी नहीं। जैसे ताई है। सुना, जानता हूँ, बड़ा मने छेड़ जिया होते, तोरे से ना लुलुई भुलुई ना आए। हाँ, चल तू बना रहा छेड़ जिया, बड़का बड़का बना रहा, हमका नाई बने के बाटे। ए, छोड़ा, छोड़ा, बताओ, छोड़ा। हाथ आई रहा दुआर महार। रुक जा, तू छोड़ा, तू छोड़ा, तू छोड़ा, छोड़ा, जे अब बोले अब लाठी पे आए, तू छोड़ा, तू छोड़ा। लग जा रे, गाड़ू लग जा। मार दे अब ना। सुन ला, अगर अब की हमरे खेत में तोर छेड़ आए ना, तब ओका हम तुरंते कसाई हाथे बेचब। सुन ला बात, सुना, चराउब, का करबू, चराउब? हाँ, तो हम बेचब। चराउब, चराउब। हम ले जाके दवाई छिड़क देब, खाए ले मर जाए। हाँ, देखा, अगर हमार छेड़ मरी ना, हाँ, तो सारा इल्जाम तोर से ऊपर लगा देब। जा, जवन करे खोए उखाड़ ले। छोड़ लिहू? ई का बा? गाय चराई। अरे हरामजादी, पता नहीं कहाँ चली जाए वो। फिर जाते पकड़ा। दौड़ के जरा पकड़ी फिर। नहीं, ये पकड़। हे, सुन। जाते पकड़ के लेके। हे! रुका, हम जाते, ठीक बा, जाते। अगर अच्छो बार आपकी दिक्कत भई, फिर तोसे बताई थे। अरे हे नदी गाड़े जाते ना, तोर कौन जरूरत है हमरे की कुकुर के? हे, हे, हे। टूट जाए मुँह ने। हमार बात सुन ला, हम अपने खेत में चलते दवाई मरवाउब, और चाहे जेकर छेड़ आवे, चरे, मरे, जरे, ओसे हमसे कौनो परवाह नाई ने। आपन आपन छेड़ समाचे रहत जा। अरे, तुम तोरे घर और दवाई मार देब लाइके। हाँ, लाइके आवा, तू मार दे। हाँ। तोर इतनी औकात बा। अरे, दे दे तो भाग जाबू। मुँह बनाए हो। अच्छा बल्ला इस बाटा है। मारे कि नाई हाथी से खाट मोटा ना हो बस। चुप रह तू, हमार सांस फूले तो ऐसे ही बोलत बोलत। बोलत बोलत बड़ा नटाई फाड़ दो तो। आवा देखो कैसे मारे उन्हें गिराए के। ज्यादा हीरो जिन बना, खुदे मार खाए के आए है नदी गाड़ू। हमें देखा, जितना मेहरारू मनसेधू लड़की रहन, सबको मार के गिराए देखे जैसे लार के। अरे, हमहू मारे है। तू का मारे? तोको खुदे हम बचाए है, ना हम नंगा कइके मरती नहीं तोका। अरे, बेइज्जती ना करावा, ठीक बा, आवा। बेइज्जती ना करावा, कल नहीं का मरद बना, चूड़ी पहले घूमा। अरे, पहले बात सुना। का है? देखा, दिन में छेड़ चराई थे ना, देख लेते ना। हाँ। अब ना रात में चराउब खेती सबके। अरे, तो रात में देख लेना, तो ही मार के फेंक दे, पता ना पाउब हम, समझे, विधवा होई जाबे। रात में को देखबे नहीं करे। चला, उ तो देख ले फिर। हाँ, आवा। हाँ, बड़का हूँ हीरो बनता। करे है, रुक रे, रुक, रुक। का बा? कहाँ जाता है? खेलाई। कहाँ खेलाई? बागी में। अरे ससुर भाई, मारत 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 सारे टूट जाता हाथ पिछवाड़ा, ठीक बा? पहले बात सुन। हाँ। आपन खसी ने पतन गाय ओरी के भेराई के बा, जो घेर के लेके आओ जाए। ठीक बा। तुरंत भाग के जाए। ठीक है। जा, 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 जा। एक दिन भर घूमत रही। जा, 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 भाग, भाग। ससुर घूमत है। तू एक खिलौनन के मार के गिराए ना पे, छोड़ के भाई खड़े रहा। जैसे तोहर भाई निकम्मा, वैसे तू निकम्मा। अच्छा, बरा ना, मैं तू बरसाउब डंडा डंडा। हाँ, मेहरारू के मारिन पे चूड़ी ला पहिला हमार कोई बैठे, तो समझे? तू और कुछ नहीं कह सकता लाइफ में। जैसे दारू पिए हो, बैठा, बैठा। हम दारू नहीं पी, लेकिन तू जरूर दारू पिए है, हाँ, तो बोला ना, ठीक बा? हाँ, मार नहीं पावो का। गिरास तो का खुद। देखा, हमका खूब मारबू, राती होती मारबू, हमेशा जब पाओ तब हमें मार देतू, लेकिन उन्होंने नहीं मार पाऊ। तू कौन मार लिया? तोका त हमहिन बचाए है, न बचाए होत ना तो खटिया तेरे मार के गाड़ देती। चला ठीक बा, अपना बोला, ठीक बा? और आज खाना तू बना खियाऊ हमें, बहुत लड़ाई थक गई यही। अच्छा, थक गई हो? हाँ। चला। गोड़ो में जबाया। हाँ, चला ठीक बाबा।